ए, निकर, निकर, तू बाहर निकर। अरे यार, हे भैया, रहे दे, हमसे बतिया ना। तोहसे बतलात ही। अरे बाप रे, का करत रहे रे? अरे तोका हम चिन्हत ही। अहो! अरे यार भैया, अरे। अरे भैया ना, ये गजेंद्र के पतोह रही। अरे यार पगले है, यहाँ केउ गजेंद्र बजेंद्र नहीं जानत है। ए भैया, ना जानत रहली कि तोहार सरसो जाना कि ना है? तू चुप रहा। तू जिन बोला, अब्बे हम चल के तोहरे ससुर से बताउब। हाँ, जिन देखावा, समझा? साले, एक त हमार सरसई तोरे, ते ऊपर से हाथ पकड़त है, उनके घर जाबे कर, साले। अरे यार, हैं? हे, ए भैया, ए भैया, मारा जिन, अच्छा। सुना यार, हे। गलती होइ गई। रात भौजी, ते जिन बोल। ए भैया, सुना, तोहार जितना सरसई टूटा हो भैया, ओकर पैसा ले ले, जाना। हाँ। अब भाई, हम सब खाली कुछ ना, गए घास उठावे, त कहीं 2 मिनट बतियाल, तब चला। तब से तू आई गया। बतलाई ले। इलाहाबाद से आए पढ़ के ना, हम हाल चाल पूछे लगा, वही में लेट होइ गया। हाँ, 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 सही कहा तो भौजी। इम्तिहान देता हूँ यहीं बैठ के। अरे यार भैया, माफ कर दे यार, केहू जिन बताओ भैया, बहुत बदनामी शिकायत होए जाने। हाँ भैया, तार गोड़ धरत। तार गोड़वा धर दे भैया, हम कबहू ना आउब तोरे सरसई में, हाथ जोड़त हई। हमरे इज्जत के सवाल है ना, हमरे ससुर से जिन के, हमार ससुर ने बहुत बुरा हाल मनाई हन। हैं? ये हराम। इज्जत लेता है, हैं? चल निकर। निकर ऐसे, निकर। आगे तोहरे सरसों में ना मिलब भैया, के ए, जाबो ऐसे, जाबो। दे ऐसे। ए भैया, क्यों ए, जय, जय, जय।